जय राम, हम संक्षेप रनवाल स्वागत करते हैं आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। आज के उत्तर प्रदेश के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से हैं। मेरठ में लड़कियन में कहासुनी विवाद में दुई मर्डर, धर्मस्थल के लगे फायरिंग, एक महिला पुरुष की हत्या, गांव छावनी में भवा तब्दील। राजस्थान से कानपुर आवत रही बस पलटी, 12 सवारी घायल, टायर फटे की वजह से भय हादसा। भाजपा के दावा, 17 मेयर जीतिहैं, अखिलेश शिवपाल के प्लानिंग के पहिला चुनाव, बसपा कांग्रेस में कितना जोर, चुनाव परिणाम बताए। बांके बिहारी दर्शन बिना 1 किलोमीटर लंबी लाइन, सड़क श्रद्धालुओं से अइसन पट्टी कि पैर रखे के जगह ना है। छुट्टी के दिन मथुरा में बढ़ी रही भीड़। उत्तर प्रदेश में होए वाला निकाय चुनाव बिना राज्य मतदान आयोग के द्वारा 4 मई और 11 मई के यानी दुई चरणन में चुनाव करावे की योजना बनी बा। 13 मई के रिजल्ट आए, आचार संहिता लागू होइक बा। कानपुर के मार्केट में भीषण आग, 10 दुकान जली, 20 फीट तक उठी लपट, फायर ब्रिगेड के पहुंचे से पहले 30 मिनट में सब राख। प्रयागराज के बम कनेक्शन की पूरी कहानी। 1970 में मोहल्लन तक पहुंचा बम कल्चर, शहर में 150 ज्यादा हथकट्टा बमबाज आजो मौजूद। मेरठ में खूनी संडे, चार जने की हत्या, बच्चन के झगड़ा में ताबड़तोड़ फायरिंग कइ दुई के जान ले उठी, रंजिश में युवक के गोली मारेन, फोटोग्राफर के शव मिला। छेड़छाड़ से परेशान होके 11वीं छात्रा छोड़ेस पढ़ाई, कहेस रास्ता में अश्लील कमेंट करत रहेन, रेप करे के धमकी देत रहेन। बिटिया होए के 4 दिन बाद महिला कइले सुसाइड, हॉस्पिटल के बाथरूम में ग्लूकोज पाइप से लगाइन फांसी, माई के आरोप, दामाद बिटिया नाय जात रहेन। दुई मासूम बेटवन के खोए वाले सैनिक पिता के दर्द, पत्नी के सहारे लड़िकन के छोड़ के सीमा पे गए रहेन, मिलकर पूछे चाहत हन कि अपने बच्चन के केहू कैसे काट सकत है। परिवहन विभाग में 360 वैकेंसी, सैलरी लगभग 64,000 रुपया। टेक्निकल सेवा आयोग में 12वीं पास बिना नौकरी, 1500 से ज्यादा वैकेंसी। लखनऊ से कस्टम अधिकारी बन ठगी करे वाले नाइजीरियन समेत तीन जने गिरफ्तार, शिक्षक से हड़पे रहेन 1 करोड़ 38 लाख रुपया। इकाना स्टेडियम में लखनऊ चेन्नई के मुकाबला, अब छावा संकट के बादल, यही दिन होए के बा निकाय चुनाव। विकास के अस्त्र और योजना के तरकश लेके युद्ध में उतरत बा भाजपा। लखनऊ में 7 लाख नवा मतदाता निकाय चुनाव में पहली बार करिहैं मतदान, 88 गांवन के कई गवा शामिल। उत्तर प्रदेश निकाय चुनाव बिना सरकार कस लिहे बा कमर, कड़े सुरक्षा घेरा में होए चुनाव, उपद्रवियन पर रहे नजर। निर्दलीय उम्मीदवारन के लिए आम, इमली समेत 81 चुनाव चिन्ह जारी। योगी हमार आस्था के गौरव के पुनर्जीवित किहेन, अइसन कहे यहाँ महाराष्ट्र के मुख्यमंत्री शिंदे। अगले महीना यूपी अइहैं नीतीश कुमार, जदयू की बैठक में निकाय चुनाव सदस्यता अभियान पर होए मंथन। मुख्यमंत्री योगी के बयान, निकाय और लोकसभा चुनाव में खिलावे के बा कमल, माफियन के इलाज जानित है, जब समय आए एक एक जने के इलाज करब। नगरीय निकाय चुनाव में पदन के आरक्षण के आपत्ति निस्तारित, अब होए चुनाव के अधिसूचना, अइसन खबर हाई कोर्ट के तरफ से आए रही, जेकरे बाद चुनाव के तारीख के ऐलान होइ गए। मुख्यमंत्री योगी के सख्त निर्देश, जेल में बढ़े कुख्यातन की निगरानी। बांदा चित्रकूट समेत 11 जेल खंगालिहैं पांच आईपीएस। खबर हम आपके कलो दिए रहे, लेकिन आज आईपीएस के नाम में कुछ बदलाव देखे के मिला बा। आज के प्रमुख खबर यह प्रकार से रही। आपन अपनन के ख्याल रखें, जितना होइ सके बच के रहें, कोरोना बहुत तेज बढ़त बा। और अगर हमार पढ़ी न्यूज़ अच्छी लागत होए तो एका अपने दोस्तन से ज़रूर शेयर कर दें, अइसन आपसे विनम्र निवेदन बा। बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम।